लइका तोहरा के पापा कहता, दे ना बाबू, दे। ए लइका तोहरा के पापा कहता। दे बाबू, दे, दे बाबू, दे। भाग दे बाबू, भोसड़ी के, दे, भाग। दे। भाग भोसड़ी के, मर गया। ए राजा तानी जाई ना बहरी। ए बाबू दे, बाबू दे। भोसड़ी किराहू 1 रुपये तक जाता है। चला 1 रुपये धइ लेता ही भाई। कहते बीटेक कर दे। बाबू दे, बाबू, सार वाले बाबू दे, दे। इतना हट्टा-कट्टा शरीर लेके भीख मांगता है? बाबू दे, दे सार के ला बाबू। 10 रुपये ला। 10 रुपये देता है, काहे बे? 10 रुपये बा हमरे पास। कहीं पढ़ा थे? हम? हाँ। इंटर में पढ़ी थी। का, ये बीए कइ लीना ना? बीटेक उटेक कइ सब बैठा है यहीं है। नौकरी कौन करत है? ये इलेक्ट्रॉनिक खरीद, 20,000 रुपये महीने पगार है। चूतिया का, इहाँ देखत हा, ले ले राम, दे दे श्याम। 60,000 महीने मारी थी, बैठे तू 30,000 तोहका दे दे, 10,000 पेमेंट बढ़ा देता ही। दवाई देबे? हाँ। चला बैठे तनी। बैठे। ओ, अपने मेहरारू के नाम पे दे दे, दे दे। अपने बीवी के नाम पे दे दे बाबा। अपने लड़किया बच्चा के नाम पे दे, दे दे बाबू, दे दे। देबे कि नहीं? अरे यार, तो कहा था इन्हें 60,000 महीने पेला था ही रोज ही बैठे बैठे। अपने औरत के नाम पे दे दे बाबा। दे दे, दे दे। वाली के नाम पे दे दे बाबू। अपने पड़ोसन के नाम पे दे दे बाबू। दे दे, दे दे।